शमशान हो गई है। हाँ मास्टर, लेकिन कहना क्या बा? कैसे? अरे पहुँचा गढ़ लंका दरम्यान, हो देखे नगर बना शमशान। नरांतक को भई गलानि। हो पहुँचा ज्वान जहाँ पे रावण का दरबार। और रावण का दरबार जहाँ पर नरांतक आया। और रावण का दरबार जहाँ पर नरांतक आया है। ओ खबर गई जब दसकंधर को, खुशी से वह मुस्काया है। ओ जाके नरांतक चरणों में पिता के शीश झुकाया है। ओ नरांतक बोला, हे बापू, कैसा तूफान आया है। ओ कैसे हुआ है युद्ध राम से, कौन आग भड़काया है। ओ कपट त्याग के कहो पिताजी, तब रावण बतलाया है। ए भैया, जब नरांतक लंका में पहुंच रहा है हाँ। और अपने पिताजी के चरणों में शीश को झुकाया वाह। और पूछने लगा, ये बापू, तूफान कैसे और कहाँ से आ गया? वाह। लेकिन रावण अपने बेटे नरांतक से बता रहा है, लेकिन बतावत कैसे है? कैसे? अरे बोला है रावण बलबीर, वाह। अरे भर के नयनवा में नीर, अब जंजीर साढ़े साती भय सवार ललना, अब जंजीर साढ़े साती भय। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। ए, सवार ललना, अब जंजीर साढ़े साती भय, सवार ललना, अब जंजीर साढ़े साती भय। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। सवार ललना, अब जंजीर साढ़े साती। अरे पहिले हमसे कई के रार, अरे अवध के दोनों राजकुमार, तोहरी बुआ के लेहले नकिया उतार ललना, तोहरी बुआ के लेहले नकिया। उतार ललना, तोहरी बुआ के लेहले नकिया। उतार ललना, तोहरी बुआ के लेहले नकिया। ए भैया, तोहार बुआ सुपनेखा जंगल में सैर करे गए रही। हाँ, हाँ। और उसी जंगल में राम और लक्ष्मण दोनों भाई आए थे। वाह। तोरी बुआ के नकिया और कनवा काट ले। वाह। जब आके मुझसे बताने लगी तो मुझसे रहा नहीं गया। हाँ, हाँ। मैंने खर और दूषण को भेजा। वाह। तब देखा उन दोनों भाइयों के साथ में क्या हुआ। कैसे? अरे सुन के खर दूषण बलिदाई। अरे करने गए राम से लड़ाई, भेजे हैं दोनों का सुरपुर के मंझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर के मंझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर मंझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर। मंझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर के मंझार ललना, भेजे हैं दोनों का सुरपुर के। मंझार ललना, भेजे हैं दोनों को सुरपुर। मंझार ललना, भेजे हैं दोनों को सुरपुर। हर सुन के हमका कुछ ना सूझा। हर मारीच मामा से जाय बूझा, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर सिया नार ललना, हर के लायन वन के सुंदर। हेलो, लल्लन प्रसाद और सुनील कुमार अहिर प्रधान, ये महमूदपुर की धरती से 20 रुपए का सम्मान। हे मास्टर, लेकिन दिखा के कहना क्या बा? कैसे? रावण बता रहा है, बेटा, जब तोरी बुआ के नकिया और कनवा काट ले तो मैंने खर और दूषण को भेजा। हाँ, हाँ। अच्छा, हाँ, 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 भेजे। दोनों भाइयों को यमपुर पहुंचा दिया। हाँ, हाँ, मार डाली। तो मुझसे रहा नहीं गया, हमसे थोड़ी सी गलती होइ गई। वाह। वाह भाई, काहे ना, काहे ना। थोड़ी सी गलती होइ गई, हम गए उनके मेहरारू चुराए लाए। जियो बहादुर, नाव कइ दिहो जवान। अरे हम ना है। हाँ, हाँ। रावण। अच्छा, अच्छा, वही हम सोचा। रावण अपना का बतावत भैया। हाँ, हाँ, हाँ। लेकिन देखा कहना बा, अरे अब तौ तोहरे हाथे लाज। अब बचावा गढ़ लंका के ताज, रण बीचे चला होत भिनसार ललना, रण बीचे चला होत भिनसार ललना, रण बीचे चला हो, भिनसार ललना, रण बीचे चला हो। ए भैया, वो। लेकिन एक रावण बोलत बा, हाँ, हाँ। रावण बता रहा है कि लाल, अब लंका के लाज केवल तोहरे हाथ में बा। बा। नरांतक बोला, पिताजी आप घबरा जिन, अब तो हम आइ गए। हाँ। कहना बा। कैसे? हरे राम सजावे रथिया। ओहो! हे सजावे रथिया। हो बन के सेनापति ललनवा सजावे रथिया। बन के सेनापति ललनवा सजावे रथिया। बन के सेनापति ललनवा सजावे रथिया। ए सजावे रथिया, हो सजावे रथिया, बन के सेनापति ललना सजावे रथिया, बन के सेनापति ललना सजावे रथिया। हेलो, हेलो, हेलो। ये लल्लन महमूदपुर की धरती से ये 20 रुपए का सम्मान है। हे मास्टर। हाँ। एक लाइन फरमाइश बा। हे, अरे तू पिया हमहू पी। तब्बे मजा आई। यार। और का? अरे तू पिया हमहू पी। वाह। अरे मूड बनाई लिहल जाए। अरे मूड बनाई लिहल जाए। और चला चदरा में अदरा मनाई लिहल जाए। चला चदरा में अदरा मनाई लिहल जाए। चला चदरा में अदरा मनाई लिहल जाए हो, मनाई लिहल जाए। चला चदरा में अदरा मनाई लिहल जाए। चला चदरा में अदरा मनाई लिहल जाए। अरे मुन्नन पाल भैया, एक 50 रुपए का सम्मान है। वाह। हे, मुअली हे माई मुअली। मुअली हे माई मुअली, मुअली हे माई मुअली। करिहैया के पिरवा से मुअली। करिहैया के पिरवा से मुअली, करिहैया के पिरवा से मुअली। मुअली हे माई मुअली, मुअली हे माई मुअली, चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। मनाई लिहल जा, अरे जिया। मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। अरे तू सटा हमहू सटी। आहे। अच्छा, अच्छा, अरे वाह। और गोड़ फंसाई लिहल जाए। ओहो। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। ए, मनाई लिहल जा, हो मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। चला चदरा में अदरा मनाई लिहल जा। और देखा उसी गाना पे खुश होगी। ए भैया, महमूदपुर की धरती से 30 रुपए के सम्मान बा। बा। हे मास्टर। हाँ। लेकिन देखा भाई के कहना बा। कैसे? हाँ। हरे राम सजावे रथिया। रथिया। ए सजावे रथिया। औ बन के सेनापति ललनवा सजावे रथिया। बन के सेनापति ललनवा सजावे रथिया। बन के सेनापति ललनवा रथिया, हो सजावे रथिया, बन के सेनापति ललना सजावे रथिया, बन के सेनापति ललना सजावे रथिया। हो गया पास मंदोदरी माँ के, चरणों में शीश झुकाया। अब आशीर्वाद दिया है जननी, और मैं राम से लड़ने आया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया। तोहरी कोखी के सुगनवा जय हो। सजावे रथिया। तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया। हे सजावे रथिया, हो सजावे रथिया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया, तोहरी कोखी के सुगनवा सजावे रथिया। बाबूजी, नरांतक अपनी माता मंदोदरी के पास पहुंच रहा है। हाँ, हाँ। और अपनी माता मंदोदरी से कहता है, माँ, हाँ। हम तोहरे बेटवा होई। हाँ, हाँ। वाह भाई। और का? और हमका आशीर्वाद दे द्या। हाँ, हाँ। जब नरांतक को देखती है तो रानी मंदोदरी के खुशी के आंसू चालू हो गए। वाह। लेकिन कहना बा, कैसे? हम बरसे लागल आँख से सावन, हर नरांतक को पाके। हर चूमे लगली नरांतक के, वाह। हर रानी गले लगा के, गद गद हो गइले नयना सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। ये सजावे रथिया, ओ सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। गद गद हो गइले नयनवा सजावे रथिया। ओ विजय समर में होवई बेटा, हर रानी की विदाई। और पहुँचा जाके बिंदुमती लग, अरे बोला है हरसाई, ओ प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। ए सजावे रथिया, ओ सजावे रथिया, प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। प्यारी पूजा धनुष बानवा सजावे रथिया। ओ साजी आरती बिंदुमती प्रीतम कह रही उतारी। साजी आरती बिंदुमती प्रीतम कह रही उतारी। अरे माधो राम कहे लंका मा, वाह। अरे होने लगा जयकार, और चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। ए सजावे रथिया, ओ सजावे रथिया, चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। चाला रण को मस्तानवा सजावे रथिया। और चला है रण को नरांतक सेना अपार सजवाए सुना। चला है रण को नरांतक सेना अपार सजवाए सुना। ओ चला है रण को नरांतक सेना अपार सजवाए सुना। ओ कहे विभीषण रघुनंदन से, हे भैया चितलाए सुना। ओ रावण का सुत नरांतक जो भारी वीर कहाए सुना। आया है बेहबावलपुर से लड़े वीर अगुआए सुना। ओ हंस के बोले रघुनंदन, क्यों गए मित्र घबराए सुना। आया है जो आएगा, जाना है जिसको जाए सुना। ओहो। ए भैया, जब नरांतक सेना सजा के बाबूजी चल दिया रामादल की तरफ। वाह। जब विभीषण नरांतक को देख रहे हैं, हाँ, हाँ। तो भगवान राम से बताने लगे, प्रभु, हाँ। वो कोई और नहीं है। वाह। और रावण का ही बेटा नारंतक है। हाँ, हाँ, जो आ रहा है। हाँ भैया। हाँ, हाँ। और बहुत बड़ा वीर है। वाह। बहुत बड़ा बलशाली है। ओहो हो। भगवान राम हँसै लागे। अरे कहिन भैया, विभीषण जो आ रहा है उसको आने दीजिए। वाह। और जो जा रहा है उसको जाने दीजिए। वाह। कोई चिंता करने की बात नहीं है। लेकिन कवि जी को लिखना पड़ा, कहना बा, हार ले तूफानवा आए ना। वाह। ए, ले तूफानवा आए आए ना। और रण में रावण के ललनवा, ले तूफानवा आए राम। रण में रावण के ललनवा, ले तूफानवा आए ना। रण में रावण के ललनवा, ले तूफानवा आए। ए, ले तूफानवा आए ना, ले तूफानवा आए ना। रण में रावण के ललनवा, ले तूफानवा आए ना। रण में रावण के ललनवा, ले तूफानवा आए ना। हार सेना ले नारंतक पहुँचा, हर वारी से रघुबीर। और मार देख के नारंतक के, वाह। और भागे राम दल के वीर, और तीर से घिर गइले गगनवा, ले तूफानवा आए ना। तीर से घिर गइले गगनवा, ले तूफानवा आए ना। तीर से घिर गइले गगनवा, ले तूफानवा आए ना। ए, ले तूफानवा आए ना, ले तूफानवा आए ना। तीर से घिर गइले गगनवा, ले तूफानवा आए। तीर से घिर गइले गगनवा, ले तूफानवा आए ना। औ भागे वीर सब राम दल के, औ कोई टिकै न आगे। जामवंत सुग्रीव अंगद, वाह। अरे छोड़ लड़ैया भागे। औ लागे ना केहू के जियनवा, ले तूफानवा आए ना। लागे ना केहू के जियनवा, ले तूफानवा आए ना। लागे ना केहू के जियनवा, ले तूफानवा आए ना। ए, ले तूफानवा आए ना, ले तूफानवा आए ना। लागे ना केहू के जियनवा, ले तूफानवा आए ना। लागे ना केहू के जियनवा, ले तूफानवा आए ना। ए भैया, हे भैया, ये लल्लन पाल भैया 20 रुपए के सम्मान है। ए मास्टर। हाँ, हाँ। देखा, रामादल में हाहाकार मच गया। वाह। जिस समय नारंतक बाबूजी रामादल में पहुंच रहा है ना, हाँ, हाँ। जामवंत, सुग्रीव, अंगद, वाह। सारी सेना मैदान छोड़ के भाग गई। वाह। कोई आगे नहीं टिक रहा है। ओहो। कहना बा, ओ पहिले दिन ही नारंतक ने ओ विजय ध्वजा फहराया। अरे राम दल में मचा कोलाहल, वाह। अरे शोक सभा में छाया, अब आया रावण के बीरनवा, ले तूफानवा आए ना। आया रावण के बीरनवा, ले तूफानवा आए ना। आया रावण के बीरनवा, ले तूफानवा आए ना। ए, ले तूफानवा आए ना, ले तूफानवा आए ना। आया रावण के बीरनवा, ले तूफानवा आए ना। आया रावण के ललनवा, ले तूफानवा आए ना। औ कहाँ विभीषण हे भगवन, नारंतक है बलदाई। अरे उसे मारने तैया भगवन, वाह। अरे यक्कै है उपाई। अब आए जोदधि बल ललनवा, ले तूफानवा आए ना। आए जोदधि बल ललनवा, ले तूफानवा आए ना। आए जोदधि बल ललनवा, ले तूफानवा आए ना। ये सरप पाल भैया, 20 रुपए के सम्मान है। हे मास्टर, आए। लेकिन देखा, विभीषण भगवान राम से बता रहे हैं। वाह। क्या कहा भैया? हे भैया, शांत से, हे भैया, शांत से बैठा रहा। तुमसे ज्यादा हमरे नशा बा, ना बोलेन है। समझा? नहीं, तूसे ज्यादा हम नसाबा का जान ले। हाँ यार, गावे नहीं देता, बीच में यार। फालतू बैठो, हम बताइए। हाँ, कहाँ है रे? अथर्व पाल, ये 20 रुपए का सम्मान है। जय भैया, इज्जत ले लियो। हे मास्टर, विभीषण बता रहे, प्रभु, अगर नरांतक मरेगा तो सुग्रीव को बेटा दधिबल द्वारा ही मरेगा। भगवान राम कहिन, विभीषण, दधिबल इस समय भारत में है। हाँ, हाँ। हम सब लंका में हैं, उसे लाएगा कौन? वाह। लेकिन कहिन के बा? कैसे? जब हे आएगा जब दधिबल भगवन जाए काम पटाए सुनाओ। आएगा जब दधिबल भगवन जाए काम पटाए सुनाओ। उसी के हाथे मरेगा भैया मेघनाथ का भाई सुनाओ। उसी के हाथे मरेगा भैया मेघनाथ का भाई सुनाओ। कहा पवन सुत उठ के मैं लाऊंगा उसे लिवाए सुनाओ। ओ बेटा जो सुग्रीव को बैठा हर पे ध्यान लगाए सुनाओ। चले पवन सुत लावै तैया हर से शीश झुकाए सुना। हेलो, यश पाल, ये महमूदपुर की धरती से 21 रुपए का सम्मान है। और पहुंचा जान जहां पे रावण का दरबार। नरांतक विजय समर में पाया, रावण प्यार से गले लगाया, बिंदुमती के मन हर्षाया। और छाया इधर शोक में भगवन भय लाचार। हाँ भैया, अब आगे नाच का प्रोग्राम होगा। अरे, टाइम ज्यादा होत बा, बहुत जने अकतान। अरे, बहुत जने ना, हमें अकतान हन। भाई, नहीं, ना जा, छुट्टी पा गई हम। इनहू बंद कइ दियो मोबाइलिया भैया। हाँ, तेल दियो, हाँ। हाँ, वो है, बंद कइ दियो। हाँ, पहले, पहले में पानी सानी बरसे। पहले। और भैया, क्या हाल चाल है? रितेश। लगे माचिस है? हाँ, माचिस। ये वाला है। बीड़ी के वाला है। माचिस। अरे माचिस समझ जाइए, उनका सिगरेट जलावे का है, वैसे ही। अरे। मेरी हर खुशी में, वाह! मेरी हर खुशी में जीने मरने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए। मेरी हर खुशी में, मेरी हर खुशी में जीने मरने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए। दिल से मनाने वाला, दिल से दिल मिलाने वाला, दिल से दिल मिलाने वाला, दिल से दिल मिलाने वाला, प्यार से मनाने वाला, दिल से दिल मिलाने वाला, प्यार से मनाने वाला, दिल से दिल लगाने वाला, प्यार से मनाने वाला, दिल से दिल लगाने वाला। खुद को संवारे, ओहो, मुझको संवारे, खुद संवरने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए। हाँ, मेरी हर खुशी में, मेरी हर खुशी में जीने मरने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए। मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए, मुझको तो दिल से प्यार करने वाला चाहिए। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। बारे भैया। हाँ। आइए, दू लाइन के गीत बा, कैसे? हर घर बेगाना होई गा ना। अरे वाह! घर बेगाना होई गा ना, आ दुल्हा दारू मा दीवाना, घर बेगाना होई गा ना। दुल्हा दारू मा दीवाना, घर बेगाना होई गा ना। दुल्हा दारू मा दीवाना, घर बेगाना होई गा ना। ए घर बेगाना होई गा ना, घर बेगाना होई गा ना। दुल्हा दारू मा दीवाना, घर बेगाना होई गा ना। दुल्हा दारू मा दीवाना, घर बेगाना होई गा ना। सांझ सवेरे चौराहे पे जाए पिए रोजाना। अच्छा। अरे चार यार का साथ में लइके, अरे ठियका के दरमियाना, अब बोतल पे बोतल लगाना, घर बेगाना होई गा ना। बोतल पे बोतल लगाना, घर बेगाना होई गा ना। बोतल पे बोतल लगाना, घर बेगाना। हाँ, घर बेगाना होई गा ना, घर बेगाना होई गा ना। बोतल पे बोतल लगाना, घर बेगाना होई गा ना। बोतल पे बोतल लगाना, घर बेगाना होई गा ना। ए भैया, ई अकेले मजा नहीं आवत, बिना दो चार जने, दो जने तो कम से कम रहा साथे। हाँ भाई। तब्बे मजा आवत है। अरे और का? लेकिन एकरे साथे और का जरूरी बा? का जरूरी बा? दारू के साथे मा चाही चाट चना के दाना। दाना। कुछ जने नोने चाट के मार दिए थे। अरे का कहा था, मन फर्ज करा थे। दारू के साथे मा चाही चाट चना के दाना। दाना। अरे पी के बलमा मस्त भए, अरे अब घर का भए रवाना। सोचे हमही हुई राना, घर बेगाना होई गा ना। सोचे हमही हुई राना, घर बेगाना होई गा ना। सोचे हमही हुई राना, घर बेगाना होई गा ना। बेगाना होई गा ना, घर बेगाना होई गा ना। सोचे हमही हुई राना, घर बेगाना होई गा ना। सोचे हमही हुई राना, घर बेगाना होई गा ना। रोज हरी सब्जी घरे नाही आवत है। हाँ, हाँ। और 100 ग्राम पर जे तो तुहें से खरीद ली। वाह। आपन कीमत बताओ। है। वह तुरंत कीमत लगावत है। हाँ, वाह। सही है। कहना बा, वह जान ला कि राजा मान सिंह होइगी। हाँ, हाँ, हाँ। झूमत के अब चले डगर मा, जस हाथी मस्ताना। अरे नाली नापदान मा हियरे, अरे जैसे कुछ हेराना, अब बतिया आवे तब भुलाना, घर बेगाना होई गा ना। बतिया आवे तब भुलाना, घर बेगाना होई गा ना। बतिया आवे तब भुलाना, घर बेगाना होई। ए घर होइगा ना, बतिया आवे तो भोला नगर बेगाना होइगा ना, बतिया आवे तो भोला नगर बेगाना होइगा ना। भूख भूख लरिके चिल्लावे, धरमा नाही दाना। भूख भूख लरिके चिल्लावे, धरमा नाही दाना। अरे बरमदियो कहे दारू न छोड़ब, वाह। अरे चाहे खेत बिकाना, घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। ए घर बेगाना होइगा ना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। ए घर मा झंखली जनाना, घर मा झंखली, घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। घर मा झंखली जनाना, घर बेगाना होइगा ना। आलोक शर्मा भैया हमारे परशुरामपुर के पावन धरती से 51 रुपये के सम्मान, भैया को लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, हाँ। अब और कहना बा कैसे? लइनिया उहे बा। ए रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। या होले गरमिया ना डोले पवनवा ना। रतिया होले गरमिया ना डोले पवन। आ पवनवा ना हो पवनवा ना। रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। लेकिन देखा, कहना है का चीज आज के जमाना में बदल गवा। का बदल दे हो? अरे दुनिया फैशन मा दीवाना, गजब जमाना बदले। दुनिया फैशन मा दीवाना, गजब जमाना बदले। दुनिया फैशन मा दीवाना, गजब जमाना आई। गजब जमाना बदले, गजब जमाना बदले। दुनिया फैशन मा दीवाना, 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 गजब जमाना बदले। ए भैया, लेकिन देखा, सबसे पहिले कौन चीज बदला है? का? कहना है, पहिले बदली खेती बारी। पहिले बदली खेती बारी, पहिले बदली हाइब्रिड होइगा सब। बारी। जब से नवा बीज भा जारी। जब से नवा बीज भा जारी, जब से नवा बीज भा जारी। पहिले बदली खेती बारी, जब से नवा बीज भा जारी, केहू माना नाय गवारी, गेहूँ धान बदले, केहू माना नाय लबारी, गेहूँ धान बदले, केहू माना नाय लबारी, गेहूँ धान बदले। गेहूँ धान बदले हो, गेहूँ धान बदले, केहू माना नाय लबारी, गेहूँ धान बदले, केहू माना नाय लबारी, गेहूँ धान बदले। ए भैया, हाँ। लेकिन देखा, अनाज के बाद कौन चीज बदला? का हो? अब तो सौरी वाले बच्चा। सौरी वाले बच्चा, अब तो सौरी वाले बच्चा। सुई से होते हैं अच्छा। सुई से होते हैं अच्छा, सुई से होते हैं अच्छा। ए भैया, ई जमाना अइसन आइ गवा। दीवान सुपाल के तरफ से 100 रुपये का सम्मान है। जल्दी जवान होइ जा, तोहरो बियाहे में आई। वाह। बुढ़ाए तो जाबे करब तब तक से वही। और का? 100 रुपये का सम्मान है, हार्दिक नमस्कार बा। हाँ, हाँ। ए भैया, जहाँ माँ के अवधान में आए बाबूजी, 3 महीना से, तीसरे महीना से उनके सुई लागब शुरू होइ जात है। वाह। चेकअप, सुई लागब शुरू होइ जात है। पहिले के जमाना में ई सब कुछ ना रहा। हाँ, हाँ। वह सुई के बल पे अच्छा पैदा होइ जात है। वाह। कहना बा कैसे? कैसे? ए, अब तो सौरी वाले बच्चा। सौरी वाले बच्चा, अब तो सौरी वाले बच्चा। सोए से होते हैं अच्छा। सोए से होते हैं अच्छा, सोए से होते हैं अच्छा। अब तो सौरी वाले बच्चा सुई से होते हैं अच्छा। यहाँ का सही मानिला सच्चा दवाखाना बदले, एका सही मानिला सच्चा दवाखाना बदले, एका सही मानिला सच्चा दवाखाना, दवाखाना बदले हो, दवाखाना बदले, यह का मान लिया सब सच्चा दवाखाना बदले, यह का मान लिया सब सच्चा दवाखाना बदले। ए भैया, अपने सबके जमाना में 5 पैसा चलत रहा। वाह। और आज के जमाना में परिवर्तन कैसे आ? कैसे? पहिले चांदी के रही रुपया। पहिले चांदी के रही रुपया। अब तो देखइन के न मिले। रही रुपया। फिर कागज के भई छपैया। फिर कागज के भई छपैया। फिर कागज के भई छपैया। पहिले चांदी के रही रुपया, फिर कागज के भई छपैया, अब तो चक कटता है भैया माल खजाना बदले, अब तो चक कटता है भैया माल खजाना बदले, अब तो चक कटता है भैया माल खजाना बदले। ए खजाना बदले हो, खजाना बदले, अब तो चक कटता है भैया माल खजाना बदले, अब तो चक कटता है भैया माल खजाना बदले। ए भैया, लेकिन और का बदला बा? हाँ। अब तो नारी के बदला फुल्ला। अब तो नारी के बदला फुल्ला, अब तो नारी के बदला फुल्ला। आधे पियट सियावे झुल्ला। आधे पियट सियावे झुल्ला। पहिले भर भर बाँह क कमीज पहिरत रहे, पूरी बाँही का। ए, अब तो नारी क बदला फुल्ला, आधे पियट सियावे झुल्ला, एकदम घूमे खुल्लिम खुल्ला, चाल तराना बदले, एकदम घूमे खुल्लिम खुल्ला, गजब चलाना बदले। अब तो घूमे खुल्लम खुल्ला, गजब चलाना बदले। एकदम घूमे खुल्लम खुल्ला, गजब चलाना। ए गजब चलाना बदले हो, गजब चलाना बदले। एकदम घूमे खुल्लम खुल्ला, गजब चलाना बदले। एकदम घूमे खुल्लम खुल्ला, गजब चलाना बदले। ए भैया, लेकिन देखा, मर्दन में कौन चीज बदल गवा? का? कहना है। हाँ। अब तो बदला मर्द क ठाट। अब तो बदला मर्द क ठाट, अब तो बदला मर्द क ठाट। बाल रखावे हैप्पी काट। बाल रखावे हैप्पी काट, बाल रखावे हैप्पी काट। अब तो मरद क बदला ठाट, बाल रखावे हैप्पी काट, जैसे झारे लौंडिया बार भेस मर्दाना बदले, जैसे झारे लौंडिया बार भेस मर्दाना बदले, जैसे झारे बार लौंडिया भेस बदले, भेस मर्दाना बदले, जैसे झारे लौंडिया बार भेस मर्दाना बदले, जैसे बाल माला माल मर्दाना बदले। ए भैया, लेकिन और के बदला? अब तो बदल गए हैं चोर। अब तो बदल गए हैं चोर, अब तो बदल गए हैं चोर। डाकू होई गे बड़े बरोर, डाकू। होई गे बड़े बरोर, डाकू होई गे बड़े बरोर। ऋषभ पाल 20 रुपया तोहार हो काका, का नाम है? रियांश पाल 20 रुपया का पुरस्कार है। तोहार का नाम भैया? हाँ? सूर्या, सूर्या पाल भैया 10 रुपये का पुरस्कार है। तीनों भैया का माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। कहना बा कैसे? कैसे? अब तो बदल गए हैं चोर। अब तो बदल गए हैं चोर, अब तो बदल गए हैं चोर। डाकू होई गे बड़े बरोर। डाकू होई गे बड़े बरोर, डाकू होई गे बड़े बरोर। ए, अब तो बदल गए हैं चोर, डाकू होई गे बड़े बरोर। लूटत यहाँ भरे अंजरोर, चोर कई बाना बादले। लूटत यहाँ भरे अंजरोर, चोर कई बाना बादले। लूटत यहाँ भरे अंजरोर, चोर कई बाना बादले। ए, बाना बादले, अरे हाँ, बाना बादले। लूटत यहाँ भरे अंजरोर, चोर कई बाना बादले। लूटत यहाँ भरे अंजरोर, चोर कई बाना बादले। ए भैया, सबके सब कुछ बदलि गवा। कैसे? कैसे? सबके बदली चाल चलावन। सबके बदली चाल चलावन, सबके बदली चाल चलावन। जब से चला गे राम खेलावन। जब से चला गे राम खेलावन, जब से चला गे राम खेलावन। सबके बदली चाल चलावन, जब से चला गे राम खेलावन। त लागे ब्रह्मा दीन बनावन, नया तराना बदले। गावे ब्रह्मा दीन बनावन, नया तराना बदले। लागे ब्रह्मा दीन बनावन, नया तराना बदले। ए, तराना बदले हो, नया तराना बदले। लागे ब्रह्मा दीन बनावन, नया तराना बदले। लागे राम खेलावन बनावन, नया तराना बदले। लागे ब्रह्मा दीन बनावन, नया तराना बदले। हेलो, एक घर मालिक की तरफ से 100 रुपए का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार है। हेलो, राजकुमार प्रजापत, 50 रुपए का सम्मान। अमरनाथ, 20 रुपए का सम्मान। शिवशंकर प्रजापत, 50 रुपए का सम्मान। धर्मेंद्र पाल, महमूदपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। सीताराम, जय सीताराम। ए पढ़ो नचनिया सीताराम। जब बोलो जब सीताराम। ए रघुपति राघव राजा राम। हे पतित पावन सीताराम। हतुअरी बगदौनी माँ। ए लड़िका रुअवै मौनी माँ। मार वही माँ टूट जाए। दाना पानी छूट जाए। ए चलो गदहरौ झाली का। आम तोड़ लाओ डाली का। मुर्रा भैंसा ना दे लो। ए बुआ जब करबी काटे लो। चलबो पारे बाबा के। नाही साईं दाता के। हे सीताराम, जय सीताराम। हे सीताराम, जय सीताराम। जल गायो, फूल चमेली के सेजल गायो। अब सुतो भवानी मत रे, रात रोको भवानी मत रे, रात रोको भवानी मत रे। सोवत रहो मैं अटारिया, सपना का दिया चाहूँ। सासू सपने के तारा ना बिगाड़, सपना बड़ा सुंदर। सासू सपने के तारा। अरे वाह भैया, क्या बात है! ओ हो हो हो! क्या बात है, क्या बात है! वाह वाह, लो हाँ, लो लगनिया, लो लगनिया। ओ हो हो हो! अरे वाह भैया, वाह बहादुर। यार, क्या बात है! वाह वाह, वाह वाह। ओहो। हाय, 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 हाय। ओहो, क्या है? अरे क्या बहादुर। ए, हाँ। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। भतार का जीते रे, भतार का जीते रे। भतार का बिगवा लइगा उठाए। पिपरा तरा सोय गई दुइनौ जनी हो। संगमा न हुए गुजारा हमार, बंटवारा कराओ दिया। संगमा न हुए गुजारा हमार, बंटवारा कराओ दिया। ससुरू हमार हमें कुछऊ न बोले, ससुरू हमार हमें। ससुइया रहत है आवारा, हमार बंटवारा कराइ दिया। ससुइया रहत है आवारा, हमार बंटवारा कराइ दिया। जेठऊ हमार हमें कुछहू न बोले, जेठऊ हमार हमें। जेठनिया लगावे छिनारा, हमार बंटवारा कराइ दिया। जेठनिया लगावे छिनारा, हमार बंटवारा कराइ दिया। कहे माधो राम तनी धीर धरा गोरिया, कहे माधो राम तनी। छोड़ लेबे दूसर मोहारा, हमार बंटवारा कराइ दिया। ए, छोड़ लेबे दूसर मोहारा, हमार बंटवारा कराइ दिया। ओ हो हो हो, जिया बहादुर। ओ हो। विक्रम मिस्त्री महमूदपुर की धरती से 10 रुपए की सम्मान। वाह। हाय, हेलो। हाँ। हेलो। आवाज नहीं जाती है का? हेलो, हेलो कर दिया है। ये का जनी कौन चीज समझत बूझत है हियाँ आइ के? अरे वो जौन समझत है तो समझी न पउबो। कोई काल रातिन से समझत है। वो तोहार रिश्तेदार है। हाँ, तोहार वह हुए ना यार। गवा हियाँ ही, जनते नहीं। हाँ, फुफ्फा। तोहरे। हेलो। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। तो मनुष्य नहीं बलवान होत, बाबा। समय होत बलवान। वाह। भिल्ले लोटिन गोपिका, उहै अर्जुन उहै बान। मान सहित विष खाई के शंभु ये जगदीश, बिना मान अमृत पिए राहु कटायो शीश। तो तुलसी तुलसी जिन करा, तुलसी जंगल की घास। कृपा रही रघुनाथ की तो होई गे तुलसी। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। देखा, समझे वाली बात बा। समझाओ। धीरे से मारा तो कुछ भी न बोली। हाँ, हाँ भाई। अब पर रुष्ट होती चली जा रही है। वाह। अब कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा मजा आ रही है। एक समय भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावे ले गई। वो तो खाली पेड़े में छोड़ के। आ तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत है? हमरे खे मेहररुआ वही ओसरा वाले थुनी हम डाल दिए थे। अच्छा। भैया हमार झूला करें, झूला करें, झूला करें। अच्छा, अच्छा। जैसे रोइहें तुरंते गच दे पकड़ाए दिया बा। का बे? नेपुलवा। हट। मुहा मा। नेपुलवा मुँह में नहीं पकड़ावा जात का हुआ? नहीं, नहीं भैया, कितना बड़ा हो जात है ना, अच्छा। तो हाथे में पकड़े लागत है, नहीं तो ऐसे मुँह में पकड़ावे के पड़त है, ऐसे ओंठ के लगाओ, बन नोचे ही लागत है। अच्छा। हाँ भाई। आ तनी बड़वार हो जात तो भर के हाथ में पकड़ा दियो का हो? हाथे ला नोचे खसोटे लागत है। बारे भैया, तो भगवान कन्हैया जी हाँ, हाँ, भाई। पेड़े में डाय के झलुआ झुलावत रहे वृंदावन में। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। और धीरे धीरे पियंग मारत है कन्हैया जी, राधिका जी गुस्सा भई रहे। काहे न हो जाइए भाई? कहीं झलुआ झुलावे ला है कि खिलवाड़ करे? अरे कुछ देर तेज में झुलौता। मजाक करता है। धीरे धीरे पियंग मारत रहे, राधिका जी क्रोध में है। हाँ, हाँ भाई। उनकी मन की बात भगवान कन्हैया समझत हैं कि मुँह फुलाए काहे बैठी हैं। काहे हो? जब मारिन पटरा खड़ा होए लाग दोनों साइड लपालप, तब राधिका जी कहिन, "वाह मोहन, वाह भाई। थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है झलुआ झूलने में।" हाँ भाई, मजी आवती है। वह कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, अब पर रुष्ट होती चली जा रही है। अरे वाह। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजी आ रही है। आगे चार लाइन क बारहमासा सुना, जौने क मौसम बा। मौसम, मौसम पकड़े बा भैया। हाँ, हाँ। भिनसरवे। मौसम पकड़े बा भिनसारे से। अब भगवान भाई बिगाड़त तो वही बनौबो करत है। बा, बा। अब हमार सबके तो जहाँ तक उम्मीद है, जब तक हम सबही रहब, तब तक तो नवे ही है नीचे। अब ए, दिया खा। और का? कहो, जब तक सजवा बाजे, हो सकत यही कि दर्शन बरसे। विधाता के बापा हो आए। अरे हम न होई राजू, जौन बाजत है, ई जान ले कि इंद्रासन के बाजा है। अरे वही तो हम सोची कस के आई। ए भैया, हैं? अब देखा, चार लाइन बारहमासा के गीत बा, मौसमी गीत है। कौनो दुलहिनी के दुल्हा परदेस में बा। हाँ, हाँ भैया, बा। दुलहिन बड़ा परेशान बा। बा। अरे है ये। कहे कि देखा, ई गौना कराई के हाँ, हाँ, हाँ। आ लाई के हमका घरे छोड़ दिहा। अरे राम रे। अपना परदेस निकल गया, हमरे बस के बात नहीं बा। अरे हाँ, हाँ। हम तबही मर गया, हम का? गए तो गए ससुर। अच्छा। हम तो है यार। और का? गए तो गए, और का, यही सब कूला मलकूला, यही है सब, खेती बाड़ी देख ली है। अरे अधिया अधिया बोउब और का हुआ? ए भैया, हाँ? पति परदेस में है, जैसे हमरे घर मालिक भैया चार पांच जने सब परदेसे में रहत है। हाँ, भाई, एक जने संभारे आए हैं, ये बात बम्बई में। बाकी एक जने भैया संभारे हैं खेती बाड़ी, घर द्वार, ऐसी बात नहीं है। वो तो कमाऊ कहाँ, कहाँ? हमरे जगत नारायण भैया। ए भैया, वाह। दुलहिन परेशान बा, कहत है का? हाँ। अरे अपना परदेसवा में छाया घरे बैठाया लाई के। अपना परदेसवा में छाया घरे बैठाया लाई के। अपना परदेसवा में छाया घरे बैठाया लाई के। ए घरे बैठाया लाई के हो, घरे बैठाया लाई के। अपना परदेसवा में छाया घरे बैठाया लाई के। अपना परदेसवा में छाया घरे बैठाया लाई के। ए भैया, अपना परदेस करत हा, हमें घरे बैठा देहा लाई के। वाह। कहना बा कैसे? कैसे? दुलहिनिया कहत बा, लाग असाढ़ के बुए धनवा। असाढ़ के बुए धनवा। हमरे बस के बात नहीं बा। असाढ़ के बुए धनवा। खेतवा परती परा सजनवा। खेतवा परती परा सजनवा। खेतवा परती परा सजनवा। लाग असाढ़ के बुए धनवा, खेतवा परती परा सजनवा, कौनो मिल जाए बेटहनवा लेबै जोतवाई के, कौनो मिल जाए बेटहनवा लेबै जोतवाई के, कौनो मिल जाए बेटहनवा लेबै जोतवाई, आ लेबै जोतवाई के, हो लेबै जोतवाई के। कौनो मिल जाए बेटहनवा लेबै जोतवाई के, कौनो मिल जाए बेटहनवा लेबै जोतवाई के। ए भैया, कहे देखा, चिंता मत करो, सावन आवे वाला बा। सावन के महीना जब लाग, दुलहिनिया कहे, ए, हाँ। सावन चढ़ी जवानी मोर। सावन चढ़ी जवानी मोर, सावन चढ़ी जवानी मोर। ए, सावन चढ़ी जवानी मोर। सावन चढ़ी जवानी मोर, सावन चढ़ी जवानी मोर। तोरी हम अंगुरी कइ पोर। तोरी हम अंगुरी कइ पोर, तोरी हम अंगुरी कइ पोर। गया विदेशवा सैया मोर आगिया लगाई के। गया विदेशवा सैया मोर आगिया लगाई के। गया विदेशवा सैया मोर आगिया, हे आगिया लगाई के, हो आगिया लगाई के। गया विदेशवा सैया मोर आगिया लगाई के। गया विदेशवा सैया मोर आगिया लगाई के। ए, हाँ। भादों के महीना में तगड़ी बरसात होत है, तब का कहत है जानत है? काटी हे हैया काटी। का रे? इतना चिर्रियस पानी गिरत है, अब्बे दवाल गल के गिर गए ना। अच्छा। वही नीचे दबाए के मर जाबो, भाग राउत बचा रहबो। इनके हियाँ जब भादों के महीना में तगड़ी बरसात होत है, हाँ। त गाँवा भलैले खटिया सेवाने महका भागत भर रहा। गाँव में नाही राजू। के? केवल दुई जने। दुई जने के? दोनों परानी। और का, दोनों परानी सेवाने महका निकल जाए, घरे लड़िकन के ऊपर चाहे जवन बीता। गदहरन जिम्मेदारी नाही ना, खेतिया बची रही, बहुत गल्ला पैदा होए। हट बेहुदा। अरे तू बड़ा खेती संभारे वाला है यार। ये का कहता हो? ए, हाँ। कहना बा। कैसे? भादव गगन घटा घहराए। भादव गगन घटा घहराए, भादव गगन घटा घहराए। हाथ पसारे नाय सुझाए। हाथ पसारे नाय सुझाए, हाथ पसारे नाय सुझाए। भादव गगन घटा घहराए, हाथ पसारे ना सुझाए। रहिया तनिको ना देखाए, गिरो बिछलाई के। रहिया तनिको ना देखाए, गिरो बिछलाई के। रहिया तनिको ना देखाए, गिरो बिछलाई के। आ, गिरो बिछलाई के हो, गिरो बिछलाई के। रहिया तनिको ना देखाए, गिरो बिछलाई के। रहिया तनिको ना देखाए, गिरो बिछलाई के। ए, यहर कुआर के महीना आइगा, कुआर के महीना मेला जोराए जात है दुर्गा पूजा का, वाह भाई। दशहरा का। हाँ। कहे अपना परदेस उड़ावा, हम केकरे साथे मेला घूमी। वाह। कहना बा का? वाह। दुर्गा पूजा क्वार महीनावा। दुर्गा पूजा क्वार महीना, दुर्गा पूजा क्वार महीना। ए, घर मा नाही मोर सजनवा। घर मा नाही मोर सजना, घर मा नाही मोर सजना। हेलो, शैलेंद्र, गदनपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। दुर्गा पूजा क्वार महीनवा, घर मा नाही मोर सजनवा, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के। हेलो, बुझारत पाल, गदनपुर की पावन धरती से 50 रुपए का सम्मान। त देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के। ए, कराए जाई के हो, कराए जाई के, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के, देवी दुर्गा के दर्शनवा के कराए जाई के। ए भैया, अयहर देखा, कातिक के महीना आइगा, कातिक में दीपावली पड़त है, और जितना राधे श्याम प्रजापति, 50 रुपए का सम्मान। जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, दुइये त्योहार। राजाराम प्रजापति, 100 रुपए का सम्मान। मंगते हैं तो मांग ला भैया। काशीराम प्रजापत, 50 रुपए का सम्मान। ए भैया, हाँ। दुइये त्योहारे के आदमी सोचत कि हम घरे जाब। हाँ। कौने कौने त्योहारे के मालूम बा? कौने कौने? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब। वो है अमौसवा जगावे चक्कर में। हट। नहीं, नहीं, दियाली जगाई जात है। फिर का भाई? जगावा जात है। और का, अमौसवा जगावे के चक्कर में। अरे टोना मंत्र अरे मनई टोना मंत्र जौन जानत हो का जगाए लेत है, नाहीं तो वही पर से काम करब बंद कर देत है। और का, कीरी बीछक मंत्र जगावे, टोना ओना जगावे। कीरी बीछा नहीं, बीछी कीरा के यार। हाँ, टोना मंत्र जगावे। और? काजर वाजर पारे। तो तोहरे हियाँ मनसेधुए काजर पारत ही? हाथे हाथे के जैसा सबके सब चीज धरे परबे नहीं करत। जैसे? सिरका होइगा। और? अचार होइगा। और? खटाई वटाई होइ गए। बहुत जने हाथ लगा दिए, खटैया किराए जात है। धत, बेहुदा। खैर, ई बात तो सही कहता भैया, सबके हाथे सिरका अचार ई सब नाय पर खराब होइ जात है। खराब, पता कैसे लागत है? और तो खटाई, खटाई। काजर वाजर पारे का हो? और का भाई? तो तोहरे हियाँ मनसेधुए काजर पारत हमें लागत है। अपने घरे इहे जवान धरत है काजर पारे का, मलकिन के धरे परबे नहीं करत। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं ना। अच्छा। मलकिन हमार सथवा सथवा लाग रहा थी। अच्छा, अमौसवा का? हाँ भाई, और सुनो एक बात, नई बात। कौन बात? जौने दिन हम शहर से घरे आइ गए हैं ना, अच्छा। वही दिन हमार मलकिन हमार साथ छोड़बे नहीं करते। वो जानती हैं कि हैजा काटा ढेर दिन पे आए बा, जहाँ मौका पाए अंते भाग जाए। ए, गंदी बात ना करो, करो। हाँ, सही है। ना, एक बात ना। अच्छा। हाँ। तो सबही काजर पारत कैसे? जैसे हमार मलकिन साथे हम तो कहते लाग रहा थी। काहे का? हमार हेल्प करावे के ताई। अच्छा। जैसे परे उरे में तेल छोड़ दिए। अच्छा। बाती वाती बनाई दिए। हाँ। जब सब व्यवस्था होइ जाए ना, अच्छा। तो का बारब हमहिन। वाह भैया, अगिया यही लगावत है। कथी मा? अरे दियना महाराज। हाँ, दियना में कहता ना मऊ। ए, वाह, सुनो। यशपाल, महमूदपुर की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। अब सुनो एक बात। हाँ। सबही काजर पारत ही कोसा पर औंधाई के। अ तू हौदी धरत हो? हम चिराग बारे के बाद में ऐसे बड़क छीना औंधाई दी थी ऊपरा से। भिनौखोले भगवान जाने इतना काजर परत है। आँख बचाए रहो। इतना काजर परत है, टोलाव भरे बाँट ले जाओ, सबही लगाओ। तो हिंदुस्तान के पहिला मर्द भेटानो है। का भा? कि अमौसे काजर बांटे के ठेका लिए थी गांव भरे में। ठेका लेके मार एनही जिम्मेदारी बा गांव भरे काजर दिए का। ठेका लेके रीजन है मा। कौन रीजन बा? तू कहावत यह है। कौन? जे अमौसे काजर नहीं लगावत, तू छछूंदर होइ जात है। हट बेहुदा। यही ताई अपन टोला गांव बचाए जान, केहू छछूंदर ना हुए पावे। वाह रे भैया, तो बड़ा नीक काम केहे अहा भैया, पुण्य के काम करता हा कि तोहार गांव भर केहू छछूंदर न हुए पावे, बचाए रहा भैया। एक बात हमें जवान बहुत जोर अफसोस होत है। कौने बात का? ऊ कजरवा भैया तोहरे खिया बंदीदासपुर बारून बाजार नहीं पहुँचाए पान अयोध्या में। हट! ए! तू हमार चिंता छोड़ दियो। चिंता बड़ी जबर यह है, मान लियो भाई नीक नीक नाचत गावत हो। अच्छा। और कहूँ काजर न लगायो, कहूँ छछूंदर होई गयो। हाँ, हाँ। जैसे अब हो वैसे तब रहबो। मोट, मोट। हाँ, हाँ। तो नहीं काव के जानता हो? ई छछुंदरिया बड़ी ढलकही बा। जाबे कुछ खाए बा का? हाँ, तो एक लीले बा। ए, कहना बा कैसे? जाना कुछ है। का बा है? ओ भैया, हम कही चाहे न कही, देखे वाले का बस अंदाजा हाँ, लेकिन देखा, हम बतावत ही। देखे वाले का बस अंदाजा तो है, जवान नचनिया कसका या जाने कुछ है का? और को तो ठीक ठीक भाई। तोहार दिमाग खराब है, पागल है। छोड़ो, हटाओ, रहे। हट। ए भैया। या खड़ा देखो, या खड़ा। अरे कातिक आए गई दिवाली। कातिक आए गई दिवाली, कातिक आए गई दिवाली। दहिया। राहुल, 50 रुपए के सम्मान। ए, कातिक आए गई दिवाली। कातिक आए गई दिवाली, कातिक आए गई दिवाली। दहिया मोर भई मतवाली। दहिया मोर भई मतवाली, दहिया मोर भई मतवाली। ए, कातिक आए गई दिवाली, दहिया मोर भई मतवाली। आवा परदेसवा से हाली सुहवा छपकाई के। आवा परदेसवा से हाली सुहवा छपकाई के। आवा परदेसवा से हाली सुहवा छपकाई, सुहवा छपकाई के हो, सुहवा छपकाई के। आवा परदेसवा से हाली सुहवा छपकाई के। आवा परदेसवा से हाली सुहवा छपकाई के। हेलो। ए। सुनील प्रधान, 20 रुपए के सम्मान, पार्टी के लाख लाख धन्यवाद। अगहन के महीना आइगा, बड़ा खतरनाक होत, जह लवंडा के ऊपर या जेकरे ऊपर परी हो के आत्मा जानत हो, अगहन के महीना खतरनाक कैसे बा। आत्मा ना, कोई मुँहा नोचा घसवटा होई। और का, एनहु कान वान फाट गए रहा। हम वही दिन घरे ना आए रहे। कहाँ मर गए रहे भाई? चला गरन गंजी के बिया लावे। तक गंजी के बिया नहीं, पौधा मिलत है यार। वो बिया नहीं जानो। नहीं, वो पौधा कहा जात ओका। अच्छा, अच्छा। कहना बा। बा। अगहन मोर गवन लई आया। अगहन मोर गवन लई आया। अगहन मोर गवन लई आया। अपना परदेसवा मा छाया। अपना परदेसवा मा छाया। अपना परदेसवा मा छाया। ए, अगहन मोर गवन लई आया, अपना परदेसवा मा छाया। चिट्ठी एक्को नाय भेजाया, गाया बिसराई के। चिट्ठी एक्को नाय भेजाया, गाया बिसराई के। चिट्ठी एक्को नाय भेजाया, गाया बिसराई। ए, बिसराई के हो गाया बिसराई के। चिट्ठी एक्को नाय भेजाया, गाया बिसराई के। चिट्ठी एक्को नाय भेजाया, गाया बिसराई के। ए भैया, लेकिन देखा यार, अगहन के बाद महीना पूस के आ जात बा। हाँ, हाँ। पूस के महीना मा जब ठंडी सतावत है तो का होत है जानत है? हाँ, हाँ, होत है। पूस के महीना मा दुल्हनिया कहत बा का? कैसे? हेलो, सुनील अहिर प्रधान, वाह। महमूदपुर की पावन धरती से 40 रुपए के सम्मान। वाह भाई। सैया लाग महीना पूस। सैया लाग महीना पूस, सैया लाग महीना पूस। हम तो गयन सजरिया सूत। हम तो गयन सजरिया सूत, हम तो गयन सजरिया सूत। ए सैया लाग महीना पूस, हम तो गयन सजरिया सूत। हेलो, हरिनाथ पाल महमूदपुर की पावन धरती से 20 रुपए के सम्मान। संदीप पाल महमूदपुर की पावन धरती से 20 रुपए के सम्मान। सैया लाग महीना पूस, हम तो गयन सजरिया सूत, हमरो चोली लइगा मूस के सियाए जाई के, हमरो चोली लइगा मूस के सियाए जाई के, हमरो चोली लइगा मूस के सियाए जाई के। आ, सियावे जाई के हो के सियावे जाई के, हमरा चोली लइगा मूस के सियावे जाई के, हमरा चोली लइगा मूस के सियावे जाई के। हेलो। लल्लन पाल, 30 रुपए के सम्मान, फरमाइश भोजपुरी गाना क बा। बिल्कुल भैया, 2-3 महीना और बचा बा। अब हो जे। ए भैया, हाँ। लेकिन देखा, माघ के महीना में कहना बा काम। हाँ। ए, हाँ। ठंडी बहाय माघ महाउना। बहाय माघ महाउना, ठंडी बहाय माघ महाउना। घर मा ना ओढ़ना बिछौना। घर मा ना ओढ़ना बिछौना, घर मा ना ओढ़ना बिछौना। ए, ठंडी बहाय माघ महाउना, घर मा ना ओढ़ना बिछौना। रात बिताई मुँह फुकौना का थारी बिछाई के, रात बिताई मुँह फुकौना का थारी बिछाई के, रात बिताई मुँह फुकौना का थारी बिछाई के। ए का थारी बिछाई के हो का थारी बिछाई के, रात बिताई मुँह फुकौना का थारी बिछाई के, रात बिताई मुँह फुकौना का थारी बिछाई के। ए भैया, सबसे बढ़िया महीना माना तो फागुन के महीना रहत है। वाह। फागुन के महीना में न ज्यादा गर्मी रहे, न ज्यादा ठंडी रहे। हाँ, हाँ। बढ़िया सुकून से सोवा, न मसा काटे, न मच्छर माछी। हाँ, वाह। सोवा सुकुड़ के। सिकुड़ के न सोवा, सुकून से सोवा। सुकुड़ के सोवा है। ए भैया, हाँ। अब खेते सिवाने निकल जा तो कहूँ सरसों फुलान, कहूँ मटर फुलान, चारों तरफ हरियाली नजर आवत है। पियर पियर लाल। फागुन के महीना सबसे बढ़िया रहत है, लेकिन कहना है कैसे? कैसे? ए, हाँ। फागुन जब भी महीना लागा। फागुन जब भी महीना लागा, फागुन जब भी महीना लागा। हेलो। ए, हमरे काम बदन मा जागा। हेलो, लाले यादव, 50 रुपए के सम्मान। दैलू यादव, 20 रुपए के सम्मान। फागुन जब भी महीना लागे, हमरे काम बदन मा जागे, लौंडे रंग छुअड़ के भागे, भोपुआ दबाई के। लौंडे रंग छुअड़ के भागे, भोपुआ बजाई के। लौंडे रंग छुअड़ के भागे, भोपुआ दबाई के। ए भोपुआ दबाई के हो, भोपुआ दबाई के। लौंडे रंग छुअड़ के भागे, भोपुआ दबाई के। लौंडे रंग छुअड़ के भागे, भोपुआ दबाई के। ए, लेकिन चैत के महीना में का कहना है? लागे चैत परी बा कटिया। चैत परी बा कटिया, लागे चैत परी बा कटिया। तोहरे बिना दिया भय मटिया। तोहरे बिना दिया भय मटिया, तोहरे बिना दिया भय मटिया। ए, लागे चैत परी बा कटिया, तोहरे बिना दिया भय मटिया। त सोई रोज पकड़ के पटिया राही छटपटाई के। सोई रोज पकड़ के हेलो। राही छटपटाई के। विमलेश पाल, 100 रुपए के सम्मान। ए भैया, लेकिन देखा, गा बैसाख भेज ना पतिया। गा बैसाख भेजे ना पतिया, गा बैसाख भेजे ना पतिया। ए, चिंता ई है रहा दिन रतिया। चिंता ई है रहा दिन रतिया, चिंता ई है रहा दिन रतिया। ए, बैसखवा ना भेजा पतिया, चिंता रही है दिन रतिया। जानो तू कौनो सवतिया लिहा बइठाई के, जानो तू कौनो सवतिया लिहा बइठाई के, जानो तू कौनो सवतिया लिहा बइठाई के। ए लिहा बइठाई के हो, लिहा बइठाई के, जानो तू कौनो सवतिया लिहा बइठाई के। ननद तो तनौ सवतिया लिया बइठाई के। ए, जेठवा गर्मी के महीना। गर्मी के महीना, जेठवा गर्मी के महीना। भेजत बा चोली रंगीना। भेजत बा चोली रंगीना, भेजत बा चोली रंगीना। त माधव झुरवावै पसीना बेनिया डोलाई के। माधव झुरवावै पसीना बेनिया डोलाई के। माधव झुरवावै पसीना बेनिया डोलाई के। ए बेनिया डोलाई के हो, बेनिया डोलाई के। माधव झुरवावै पसीना बेनिया डोलाई के। माधव झुरवावै पसीना बेनिया डोलाई के। ए, राम धीरज ना जौ तू अइबा। धीरज ना जौ तू अइबा। राम धीरज ना जौ तू अइबा। हमका जियत तू नाही पउबा। हमका जियत नाही पउबा। हमका जियत नाही पउबा। त मेहरी बिन वैसे बीतउबा रहबा झोझोआई के। मेहरी बिन वैसे बीतउबा रहबा झोझोआई के। हेलो, दीपक पाल, मिल्कीपुर पिलाई की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। अरे माधव उदय राज अब गावा। हेलो। बजरंगी पाल, 20 रुपए का सम्मान। हर माधव उदय राज अब गावा। माधव उदय राज अब गावा। माधव हेलो। उदय राज अब गावा। राजेश पाल धनजय की पावन धरती, 100 रुपए का सम्मान। गाय के दंगल मह सुनावा। गाय के दंगल मह सुना, गाय के दंगल मह सुनावा। ए त साथे राम करन पुरवावै रागिया मिलाई के। साथे राम करन पुरवावै रागिया मिलाई के। साथे राम करन पुरवावै रागिया मिलाई के। ए रागिया मिलाई के हो, रागिया मिलाई के। साथे राम करन पुरवावै रागिया मिलाई के। साथे राम करन पुरवावै रागिया मिलाई के। ए, धर्मवीर कै बजा नगारा। धर्मवीर कै बजा नगारा, धर्मवीर कै बजा नगारा। आए नाची के देखवारा। आए नाची के देखवारा, आए नाची के देखवारा। ए त मोहित करते स्वामीनाथ ढोलिया बजाई के। मोहित करते स्वामीनाथ ढोलिया बजाई के। मोहित करते स्वामीनाथ ढोलिया बजाई के। ए ढोलिया बजाई के। हेलो। हनुमान पाल, महिलों की पावन धरती से 50 रुपए का सम्मान। ए शिव दयाल हेलो। कै सुन। राम मनोरथ, 50 रुपए का सम्मान। शिव दयाल कै सुन हरमुनिया। दयाल कै सुन हरमुनिया। दयाल कै सुन हरमुनिया। मोहित होते बूढ़ पुरनिया। मोहित होते बूढ़ पुरनिया। मोहित होते बूढ़ पुरनिया। त ऐसे छेड़े राग रगिनिया सुनै सब अघाई के। ऐसे छेड़े राग रगिनिया सुनै सब अघाई के। ऐसे छेड़े राग रगिनिया सुनै सब अघाई के। ए सुनै सब अघाई के हो सुनै सब अघाई के। ऐसे छेड़े राग रगिनिया सुनै सब अघाई के। ऐसे छेड़े राग रगिनिया सुनै सब अघाई के। बारे भैया, फरमाइश भैया गिरे कहत हैं बरसाती डाकू वाला गाओ, का हो? या डाकू वाकू न बुलाओ भाई, नहीं तो। आओ भैया, बरसाती डाकू गाओ। डाकू, डाकू चोरे का ना गाओ यार। जवन चीज गंधान में उहे सुना चाहबा, नेट पे बा, छविलाल भाई गाए हैं। हाँ? हेलो। हाँ, का भाई? हेलो। हाँ? चला। अरे भाई, कहाँ चलबो भाई, गाओ? अरे, सुरा दे के आओ यार। अबे कहा चलाओ, हम कहा भाई, कहाँ भैया, टाइम नहीं भाई। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। आइए चलते हैं कहानी आल्हा खंड शिवा। वाह भाई। त जागा सरस्वती महतारी। वाह। देखा छबिलाल भाई, तुमरे आल्हा खंड से आल्हा क बियाह, ब्रह्मा क बियाह, तमाम लड़ाई डाय देहे हैं, लेकिन अबहीं एका नेट पे नहीं पड़ा बा। ई घराना दूसर चेंज बा। बा। कहना है कैसे? कैसे? जागा सरस्वती महतारी, हमका हाल बतावा सारी, बिरहा इंदल हरन निकारी। जैसे गंगा जी में लागल बा नहा। तो लाग नहावन गंगा जी मा जाई दिय संसार सुना। लाग नहावन गंगा जी मा जाई दिय संसार सुना। ऊदल बोले है सैयद से बनरस के सरदार सुना। कहाँ क लोग जाती हैं ये कह के जय जयकार सुना। इतना सुनते सैयद बोले ऊदल के असवार सुना। इतना सुनते सैयद बोले बेंदुल के असवार सुना। कुंभे लागी है गंगा मा जाई रहे नर नार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। हाथ जुअर के ऊदल ठाकुर कीना राम जुहार सुना। नरम जबानी ऊदल बोले भैया हाल हमार सुना। कुंभी लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा डांटे तब ऊदल का बैठ रहा चुम्मार सुना। एक से एक जोधा अइहैं यो एक से एक सरदार सुना। एक से एक जोधा अइहैं यो एक से एक सरदार सुना। आखिर झगड़ा करबा बीरन होए काम बेकार सुना। वही समय मा आइके पहुँचे उरई के परिहार सुना। माहिल कहन लगे आल्हा से भइने बात हमार सुना। कुंभी लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। कुंभी लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा बोले हे मामा अब हमका ना इनकार सुना। हमका ना इनकार तलंसी ऊदल का ले जावा ना। गंगा जी मा बुड्डी मार के जल्दी घर का आवा ना। इतना सुनते ऊदल भैया डंका तुरत बजावा ना। काने आवाज पड़ी सोनवा के देवर से कहलावा ना। काने आवाज पड़ी सोनवा के देवर से कहलावा ना। कहाँ तैयारी देवर कीना हमसे साफ बतावा ना। ऊदल कहते हैं भौजी हम तुहसे ना छिपावा ना। कुंभी लागी है गंगा मा वहीं कहाँ हम जावा ना। सोनवा कहती है देवर तन हमहू का नहुआवा ना। ऊदल कहते ठीक है भाभी भैया से आज्ञा लावा ना। ऊदल कहते हैं भाभी भैया से आज्ञा लावा ना। इतना सुनते सोनवा रानी आल्हक लगे तकावा ना। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पे छंद बनावा ना। ए भैया, यहर ऊदल जात है गंगा नहाए, आल्हा जाए के ना देत रहे कि उ गंगा जी के घाट या, और ऊदल जइहैं त इनके बात बर्दाश्त ना होत, ये झगड़ा कैली है। वाह। यही लिए आल्हा परमिशन ना देत रहे। हाँ। माहिल गए जबरदस्ती आल्हा से ऊदल के परमिशन देवाए देहे कि जब तोहार मामे जाता है, हाँ, हाँ। तो काहे परेशान हा, लड़िका आय ऊदल, जाए दिया, नहाए धोए घरे चला आए मेला देख के। बा। आल्हा कहे, मामा तोहार बात ठीक बा, लेकिन हमें कुछ शंका लागत है। हाँ, हाँ। कि अस न होए ऊदल गंगा जी के घाट पर जाए तो झगड़ा न कइ लिए। बा। सही है। माहिल कहे कि भइने जाए दिया, झगड़ा लड़ाई न होइ पाए, जहाँ तोहार मामा रहिहैं हुआँ झगड़ा। नहीं, नहीं। अरे सोचबा न किहो तू। ए, दिया का। जहाँ तोहार मामा रहिहैं हुआँ झगड़ा बिल्कुल नहीं होए के बा। ए भइया, आल्हा कहे, मामा देखा जात है, सबही नहाए धोए के चला आया, झगड़ा न होइ पावे। ऊदल से कहे कि देखा चोराए के न चला, डंका के चोप पर स्नान करे चला। डंका बजा दिए बाबूजी, और डंका के आवाज जब रानी सोनावन के भौजाई सुने पाई त दौरी आई। हाँ। और कहिन, देवर ई बतावा कि कौने खुशी में डंका बजवावत हा? काल हमार धान निरावा जाए। हट होगा। वे नहाए के पलावन बनावत है, इनके धान निरावा जाए। पहले पलावन तो बन जाए के। ए, वे नहाए के प्लान बनावत हैं, ये धान निरावे के प्लान बनावत हैं। का करी भैया, अब गाल निपटा ली, चली। ऊदल कहे, भौजी गंगा जी पे पर्व लाग बा, हम जात ही स्नान करे। वाह भाई। रानी सोना कहिन, देवर तू तो हमरे मन के बात छीन लेहा। और का हो? अपने सथवा हमहू के लियाए चलत्या। हाँ, हाँ। तो हमहू चला चली गंगा नहाए आई तो इसे साथे साथे ननकने के हाँ, मूड़ा उतराए दी। मूड़ न उतरे, बार उतरे, हुआँ मूड़ नहीं उतरत। ए भइया, कहे कि ननकने के मुड़नवा वहीं होइ जाए, साथे साथे गंगा नहाए ले, दुइनो काम हमार साथे होइ जाए। सही है भाई। ऊदल कहे, देखा भौजी, हम तोहार मालिक ना हई। इधर घर मालिक जगत नारायण पाल, 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। तोहार मालिक बड़का भइया हैं, जा पहिले उनसे पूछ आवा, हमरे सथवा जाए देइहैं कि न जाए देइहैं। सही है वो भाई। काहे से कि आजकल जमाना बड़ा खराब बा, आन के मेहरारू अपने साथे ले जाए लायक ना होत भइया। नहीं, नहीं भइया, रही हम सारे कुकुर भौंके लागत हैं। हाँ, इनके ऊपर भीजत बा ई साइड। कुकुरे सारे, चाहे केहू न जान पावे, कुकुरे सारे जान जाती, जवान दूसरे के मेहरारू लइके जाता है। हट भइया। ए भइया, अब देखा रानी सोना अपने पति से बड़े प्यार से आज्ञा मांगती है। कैसे? कैसे? अरे सोनवा आल्हक लगे तकाए, अरे बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए। ए, नाही होए तरनी बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी बिना गंगा मा नहाए। अरे कुंभी लागी है करारी, अब तौ जाई रहे नर नारी। अब माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी का। ए, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के। ए, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी। पैसे उठा ले। उदय भान पाल, बथुआ की पावन धरती से 111 रुपए का सम्मान। उठा ले पैसा भैया। ए भैया, लौटे पैसा उठा ले। लौंडा ना उठाए। अच्छा, उनसे से पूछ ले, के उठावे, वह उठाए। पूछ लियो, पैसा के उठावे, ये कि ये? ये? पैसा वही उठाई है, और का हुआ? तू है सनकारत है। के? तू है कहते नहीं उठावे पैसा। हम एकदम सब बटोर लिए भाई। हम जानता है। तू बैठ के उठा, तो खाली पहुड़ के उठोबो। हेलो, शिवांश पाल, 100 रुपए के सम्मान, शिवांश के बुआ के चुटकुल्ला गावे खातिर आवत बा। ले। ए, पैसा ए भैया। चुटकुल्ला गाओ। हे, पैसा उठा ले भैया। कहना बा कैसे? कैसे आए? अरे सीनवा लगाए आलपीन हो। ओहो। अरे सीनवा लगाए आलपीन हो, जिया मार डाल राजा। सबका बलम लावे लड्डू यो पेड़ा, सबका बलम लावे लड्डू यो पेड़ा, सबका बलम लावे लड्डू पेड़ा। अरे हमरे लाया ए नमकीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए नमकीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए नमकीन हो, जिया मर डाले राजा। अरे सबके बलम लावे मोटर यो गाड़ी। सबके बलम लावे मोटर यो गाड़ी। सबके बलम लावे मोटर यो गाड़ी। अरे हमरे लाया ए साइकिल हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए साइकिल हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए साइकिल हो, जिया मर डाले राजा। अरे सबके बलम लावे टिकिया समोसा। सबके बलम लावे टिकिया समोसा। सबके बलम लावे टिकिया समोसा। अरे हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। ए, अरे हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। हमरे लाया ए चाउमीन हो, जिया मर डाले राजा। ए, अरे कजरा वही दिन दे। ई भैया जेके फरमाइश रही, वही फरमाइश पूरा होत बा। बाबा। का नाव बताए रहा? भुलाइ गए ना उन्हें बेचारे। काजल केकरे बुआ का? आए? शिवा के बुआ। ए भैया, कहना बा कैसे? अरे कजरा वही दिन देब, जौन दिना मोर राजा अइहैं। वही दिना देब, जौन दिना मोर राजा अइहैं। कजरा वही दिना देब, जौन दिना मोर राजा अइहैं। लिख लिख पतिया विपतिया पठायो, लिख लिख पतिया विपतिया पठाया, लिख लिख पतिया विपतिया पठाया। यार हमारे आदरणीय जगत नारायण भैया घर मालिक जी के तरफ से 100 रुपये का सम्मान है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। लिख लिख पतिया विपतिया पठायो, लिख लिख पतिया पतिया पठाया, लिख लिख पतिया, पतिया पठाया। अइहैं तो जाए नाही देब। अब की अगर आइ गए, हाँ, हाँ। तो जान लिहे, जाए न दियब हो चाहे जवन। और का? अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। आदिक प्रजापति, परसरामपुर की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। ए! वाह। अइहैं तो, अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। अइहैं तो जाए नाही देब, जौन दिना मोर राजा अइहैं। हेलो, ये आदरणीय नंद किशोर पाल भैया हमारे घर मालिक, 101 रुपये का पुरस्कार। भैया के फरमाइश बा, उ केहू देखवइये नहीं बा। आय। उहे सुना दिया। ई भैया शिवा के बुआ खातिर 2 रुपया आवत है। हमें लागत है बेचारो बहुत दिन से एका जोगे के धरे रही। हाँ? तो 2 रुपए वाली बात तो है बा, कहना है। अरे 16 आना मालियत में चेक कटववलू, 16 आना मालियत में चेक कटववलू, अरे बुढ़ऊ से नाही चली हरवा बयल मरकहवा रे हारी। बुढ़ऊ से चली नाही हरवा बयल मरकहवा ए हारी। बुढ़ऊ से चली नाही हरवा बयल मरकहवा ए हारी। ए भैया, कौनो दुल्हा दुल्हनी के शादी भ, दुल्हवा पढ़ते रहा, दुल्हनिया कहे हम पढ़ब ना, लेकिन तू पढ़ा चाहे हमार गहना गुरिया कुल बिकाए जाए। हाँ। लेकिन तू पढ़ा, हम आपन जर जेवर बेच देब, सही बात चले। वाह। लेकिन तू पढ़ लिख के कौनो कामयाबी कैला। हाँ, हाँ। लेकिन भैया, वो पढ़ लिख के केहे का? वाह। कहना बा, अरे नथिया के बेची बेची हई पिया के पढ़वनी। वाह। आदित्य पाल, महमूदपुर की पावन धरती से 50 रुपए का सम्मान। अरे नथिया के बेची बेची हई पिया के पढ़वनी, अरे तबो पिया मिलल घर घुसना, गजब होई जाला ए सखिया। तबो पिया मिलल घर घुसना, गजब होई जाला ए सखिया। तबो पिया मिलल घर घुसना, गजब होई जाला ए, गजब होई जाला ए सखिया, गजब होई जाला ए सखिया। तब मिले पिया घर घुसना, गजब होई जाला ए सखिया। हेलो, अभय राजपाल, 50 रुपए का सम्मान। या दीदी चली आवती है, कौन है तोहार? हाँ? ननकी पाल? हाँ? नयनसी पाल। वाह भाई, हम ही सुन में कंफ्यूज हो गया। नयनसी पाल के तरफ से भैया छोटी सी बच्ची 101 रुपये का सम्मान है। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। हे भैया, वो कलयुग वाला बिरहवा गा दे भाई, कलिहस फरमाइश बा। आदरणीय शिव कुमार यादव चाचा जी, परशुरामपुर के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है। चरणों में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। कलयुग वाला बिरहा गावा, तब ओकरे बाद तोरा बिरहा हुई। हाय मोरे राम। सुनला हे कलयुग के लाल, सुनला हे कलयुग के लाल, फेंके यह जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। ए, केहू समइये नाही बा, केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। यह कलयुग में केहू के पास टाइम नाय बा। नाय भैया, नाय। हाथ जोड़ के शीश झुकाई। आज के शादी का हाल सुनाई, सबका थोरन मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोरन मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोरन मा समझा, केहू समझइये नाही बा, सबका थोरन मा। ए, केहू समझइये नाही बा, केहू समझइये नाही बा, सबका थोरन मा समझा, केहू समझइये नाही बा, हेलो। इधर शिवा के छोटकी बुआ की तरफ से 2 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे वाह बहादुर। कहना बा, आजकल जब बेटवा के ब्याह तय होवत है, अगर पड़ोसी के बेटवा के ब्याहे में 50 गाड़ी गए हैं, तो हमरे बेटवा के ब्याहे में 100 गाड़ी जाए के चाही। अगर 10 बिस्सा खेत बा, उ गिरव रख जाए या 2-4-10 हजार के उस कर्जा मांगे के पड़ जाए, हाँ, हाँ। कौनो परवाह नहीं ना। लेकिन उनसे नम बारात ना जाए के चाही। गाड़ी 50 उनके में गए हैं, तो हमरे के में 100 जाए के चाही। और का? देखावा मत, देखावा मत। देखावे के चक्कर में। अरे, बहुत जने का कही अब। और जब गाड़ी 100 ठी जात, तब का होत है? गाड़ी 100 ठी बुक करवाली, बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट। ए, केहू बैठइये नाही बा, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। हेलो, छोटी सी बच्ची अर्पिता पाल, 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। इधर घर मालिक जगत नारायण पाल, 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। गाड़ी 100 ठी बुक किया है, बैठे वाले 50 जने, पूरी गाड़ी वैसे खलिए चली जाती बा। हाँ, हाँ। केवल पड़ोसी के नीचा देखावे के चक्कर में। वाह। बारात जनवासे में पहुँच गए, नंबर नाश्ता के बा। वाह भैया। पहिले बारात पहुँचत रही तो सबके हाथे में नाश्ता मिलत रहा। और का? हाँ, डब्बा में। दनका मा। हाँ, मिठाइया। मिठाई ओमा तीन चार मेर के मिठाई रहत रही। और हे, हाँ। वो खोलते हो ना, हाँ। यक्के में सब सिड़ान सिड़ान से लपटियान रहत है। सही कहता है। काला जाम, बर्फी, बालूशाही सब वही में सिड़ान रहत है। यक्के में मिल जात। अरे ना पूछ। लेकिन अब वो डिब्बा वाला जमाना चला गा। और का? अब कैसे नाश्ता मिलत है? कैसा है? बारात जनवासे मा पहुँची। आय। टिकिया फुलकिन पैवलियाय, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवैये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। हेलो, इधर मान्यवर श्रीपाल घर मालिक, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बारात पहुँच गए, टिकिया, चाउमीन, फुल्की सब स्टॉल लगा बा। बा। पहुँचे ओकरे बाद जास वही अपन लैले नाश्ता करो। हाँ, हाँ। और दादा हरे पुरनिया मनई बराती गा है, पीछे कुर्सी लगाए खटिया बैठा है। हाँ, हाँ। और सोचत है कि अगर हमरे लगे तक नाश्ता आइ जात तो हमहू करे के पाइ जाई। अरे ना पूछो भैया। लेकिन नाश्ता नहीं आवत, दादा हरे वैसे झूरे फिर फर्जे मुहे चलावत है। वाह भैया। ई जमाना आइगा। वाह। नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे का आइगा। हाँ। अब अगर डीजे न जाए, शायद बारात वापस आई जी। अरे हाँ, लौट आए, लौट आए। और जब डीजे जात तब का होत है? का होत है? डीजे से करई दुआरे के चार। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। ए, केहू बचवैये नाही बा, केहू बचवैये नाही बा, मारा गे दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गे दुल्हा के सार। हेलो, लल्लन पाल भैया, ये हमारे सुनील भैया के प्रधान जी के उपलक्ष्य में 50 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। हेलो। पार्टी से लाख लाख धन्यवाद। राम सजीवन पाल धम्मौर की पावन धरती से, जो दादाजी दुनिया में नहीं, उनके दामाद हैं। वाह। 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। डीजे से दुआरे के चार होत, गाना बदले के ताय मार होइ जात है। हाँ, हाँ, हाँ। और जे मार करत हो नाक जात, घर मालिक के खास आदमी बचाव करावे वाले मार जात है। अब तो और का, गवाहियाँ। गवाहियाँ नहीं, गवहिया। अच्छा, अच्छा। ये जमाना आइगा। हाँ, हाँ। दुआरे के चारे के बाद नंबर भोजन के आइगा। वाह। पहिले का रहा, वो बतावा। का? पहिले हाथ जोरी बैठावा। हरियर पतरी मह खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे। ए, केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैया नाही बा, पीछे से चढ़ल गरिया। केहू गवैया नाही बा, पीछे से चढ़ल गरिया बा। हेलो, इधर बजरंगी के बुआ के गावे खातिर 2 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। एक दिन बजरंगी के बुआ अपने भौजी से कहत रहे। का कहत? लेकिन कहत का रही मास्टर? हाँ। अरे साना नाना रतिया डोले। अच्छा, अच्छा। बजरंगी के बुआ अपने भौजी से कहत यहाँ कि हमार एक काम कराइ द्या। का हो? हम भैया से अपने नाय कह सके। भाई खिसियात। लेकिन कहत का बाटी? हाँ। अरे साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा हेलो। राम। बजरंगी पाल और सुनील यादव भैया, 51 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है पार्टी की तरफ से। जुग जुग जिया राजा, उड़ाए रहा। साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। कहि दा भौजी भैया जी से। का भाई कहती हैं? हम ना कह सके, तुहिन कह दिया है। कहि दा भौजी भैया जी से, दइ दीहैं गवनवा राम। कहि दा भौजी भैया जी से, कर दे मोर गवनवा राम। कहि दा भौजी भैया। अरे नौना बता दिया यार, भाग्य भैया हमारे ओर से 20 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। संदीप पाल भी हमारे 100 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। बहुत बजरंगी के बुआ और कहते हैं, लेकिन कहत का है? अरे नाही चाही झबिया दौरी, ना चाही गहनवा राम, नाही चाही झबिया दौरी, ना चाही हेलो। गुड्डू पाल भैया बिझूरी के पावन धरती से 51 रुपए के सम्मान भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। आराध्या पाल महमूदपुर के पावन धरती से 20 रुपया, हार्दिक नमस्कार है। हमके धन दौलत गहना गुरिया ना चाही। वाह। हमें चाही का? का? नाही चाही झबिया दौरी, ना चाही गहनवा राम, नाही चाही झबिया दौरी, ना चाही गहना राम, नाही चाही झबिया दौरी, ना चाही गहना राम। दुइये चीजिया हमके देइहैं, दुई गो चीजिया हमके चाही, चौका यौ बेलनवा राम, दुइये गो हमके चाही, चौका अउर बेलनवा राम, दुइये गो चीजिया चाही, चौका अउर बेलनवा राम। केवल दुई चीज हमके चाही। दुइये चीजिया हमके चाही, चौका यौ बेलनवा राम। दुइये गो चीजिया चाही, चौका अउर बेलनवा राम। दुइये गो चीजिया चाही, चौका अउर बेलनवा राम। चकई काटत गाल हिले। अच्छा, अच्छा। चकई काटत गाल हिले, बेलत के बदनवा राम। कई काटत। गालही में, खेलत जवनवा राम, ककई काटत गालही में। हेलो। हे लखन। रामू पाल भैया हमारे दलहोपुर के पावन धरती से 51 रुपए के सम्मान भैया, नमस्ते बा। ए भैया, ई भोजपुरी में गाओ, रानी हो गुड़ पानी पियावा। और का? एकाध दाईं यार पेठा खवाए के पानी पियाओ, गुड़ उड़ छोड़ो। का भाई, गुड़ ससुर। नहीं। रितेश और राजेश पाल भैया 51 रुपए का पुरस्कार दे रहे, माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। नहीं, वाह, नहीं। वाह, कुछ पैसा आड़े में परा बा। रानी हो तनी चाय पियावा। चाले, वो तो अब सिगरेट पिएंगे अब। फिर वही लोकगीत पे आ जाए। कौने पे? जौन तबहिन चलत रही। जौन छूट के रही। पहिले के जमाना रहा, हरियर पतरी में भोजन मिलत रहा। बा। लेकिन हरियर पतरी के जमाना चला गा, अब का है? का बा? अब तौ बफर दिए लगवा, अब तौ बफर दिए लगवा। जेकै मर्जी लै लै खाए, नाहीं त अपने घरे का जाए, केहू पुछवइये नाही बा, नाहीं त अपने घरे का जाए, केहू पुछवइये नाही बा, नाहीं त अपने घरे का जाए, केहू पुछवइये नाही। हेलो, लल्लन पाल, 50 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। आदरणीय राम केवल सिंह भैया, 101 रुपए का सम्मान है, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। भैया, एक फरमाइश, एक लाइन भोजपुरी गाना के बाद कहना बा। कहना बा, सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। तू समझ न पवला हमरा के, यो बानेला मासूम। तू समझ न पवला हमरा के, अब बानेला मासूम। समझ न पवला हमरा के, तो बानेला मासूम। अक्षत पाल भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हमरे हदेही मार्केट में तू नाम करेला हो, हमरे हदेही मार्केट में तू नाम करेला हो, बदनाम करेला हो, हमें बदनाम करेला हो। बदनाम करेला हो, बदनाम करेला हो, बदनाम करेला हो, बदनाम करेला। सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। सोना के कदर सोनरा जानी, तुहरा के का मालूम। हमरा हदे मार्केट में तू नाम करेला तू। हमरे हदेही मार्केट में तू नाम करेला तू, बदनाम करेला तू, हमें बदनाम करेला तू, बदनाम करेला तू, हमें बदनाम करेला। हेलो, हेलो। देखा, ई दादा हरे बैठा हैं बिरहा बदे। दादा? हाँ, हाँ। आवाज। हेलो, बजरंगी के फुफ्फा के भैया चुटकुल्ला गावे खातिर 10 रुपए के सम्मान। अच्छा, अच्छा। हाँ, कितना चुटकुल्ला होए, कितना बिरहा होए। आराध्या पाल 100 रुपए के सम्मान। बिरहा होए भाई, अब चुटकुल्ला छोड़ो। हेलो। शिवांश के बड़ी की बुआ की तरफ से 50 रुपए के सम्मान। दादा है गरमात आए। हाँ दादा, सही है। हाँ, सही कहा था। अरे एकदम सही कहा था दादा। यहर बात वही चल रही है। कौन वाली? वो है पुरानी वाली कि यहर रानी सोना जाए के अपने पति आल्हा से आज्ञा मांगती है कि हमहू कहाँ गंगा नहाए जाए के बा। बा। कहना बा कैसे? कुंभी लागी है करारी, हाँ। अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी। अरे हमहू गंगा जी पे जाबे। हेलो, राम सुखपाल, मिझौरा की पावन धरती, 100 रुपए के सम्मान। साथे माँ इंदल लई जावे। अब मुड़न इंदल के करबै पूरी होए परनी, मुड़न। हेलो। इधर दुधिया पाल, 50 रुपए के सम्मान, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे मुड़न इंदल के करबै पूरी होए परनी, मुड़न इंदल के करबै पूरी होए परनी, मुड़न इंदल के करब पूरी होए परनी, मुड़न इंदल के करब। अरे सुन के सोना केर कहानी, अवाला बोले ऐसन बानी। हलिया हम मेला के जानी सोना मनहरनी, हलिया हम मेला के जानी सोना। हेलो, श्यामपाल, धनजय की पावन धरती, 100 रुपए की सम्मान। अरे हलिया हम मेला के जानी सोना मनहरनी, हलिया हम मेला के जानी सोना मनहरनी, हलिया हम मेला के जानी सोना मनहरनी, हलिया हम मेला के जानी। ए भइया, आल्हा रानी सोना के कहे, खबरदार कहूँ जाए के जरूरत नाहीं बा, गोड़ आगे ना बढ़ाइउ। बा। अरे वो गंगा जी के घाट है, वहाँ पर जादूगर जादूगरनी आते हैं। वाह भाई। और मर्दे का छेड़ी भेड़ी कबूतर बना लिए थी। और यक्के ठवर बेटवा बा। हाँ। यक्के ठवर बेटवा बा, तू अपने मन के गंगा नहाए लइके जात, यहाँ कौनो बात बन बिगड़ जाए तब? सही है, सही है। कहत है का? वाह। अरे आल्हा कहइँ अट जो जाबू, सोना पीछे के पछताबू। और रानी भारी धोखा खाबू, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा। ए जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खाबू, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खाबू। हर मानुष यही है चारू कोना, और कौनो डारि दिए जब टोना। आ तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परी है रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परी है रोना। आल्हा कहे, खबरदार जाए के जरूरत ना है बा। हाँ, हाँ। आल्हा के बात सुन के रानी सोना नाराज होइ गई, कहिन कहूँ नहाने दर्शने जात, मनसधुए पहिले मना करे लागत है। और कोड़स में फुलाए लिए थे। कहे कि तू हमका जादू के धमकी देत हा, हुआँ डरवावत हा, त हम डराए वाली मेहरारू ना होई। रानी सोना कहीं। हाँ। अरे सोनवा करन लगी फरियादा, अब ना किहा पुण्य मा बाधा। अब हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा। ए भइया, रानी सोना कहिस, बतावा कि धरतिया पर हमसे बड़ा जादूगरनी के पैदा होइ गवा। बाबा हनीप्रीत। हाँ, हनीप्रीत इनके बुआ रहे। रामदत्त पाल दहलवा की पावन धरती से 100 रुपए के सम्मान। बहुत बुआ बुआ न करो। हमसे बड़ा जादूगरनी के पैदा होइ जबा, अबहीं तू हमरे बारे में जनबे ना किहा। और का? रानी सोना बतावत है का, अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। अ जेका जादू देबै मारि नाही पाए सरनी, जेका जादू देबै मारि नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार। ए भइया, रानी सोना कहिस कि दुनिया संसार में हाँ, हाँ। 13 जादू पूजी जात है हमरे लगे, 12 जादू पूजी जात है। हाँ, हाँ। और हमरे लगे 13 जादू बा। हाँ। एक जादू सबसे ज्यादा बा। सही है, सही है। वह जादू का काट पूरे हिंदुस्तान में केहू के लगे हइये ना ना। नहीं, नहीं, हाँ, हाँ। आल्हा कहे ना मनबू, कहे अब तो ना मानब। ना मानब। अब तू जब हमही के डरवावत हा तो हम गंगा जी पर जाब, देखित के हमका जादू मारत और हा। का, नंगा ना आ जाए। रानी सोना मानत ना है भइया, जिद्दियाई के जाती है गंगा जी के घाट पर। कैसे? अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही न एक मान। अरे आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के सामान। अरे कई के सोलहो सिंगार, अ छन में होइ गई तैयार। अ साजा बेंदुल का सवार देखे कांप धरनी, साजा बेंदुल का सवार देखे कांप धरनी, साजा बेंदुल का सवार देखे कांप धरनी, साजा बेंदुल का सवार। ए भैया, ऊदल का लइके और सैयद भैया, तीन माहिल मामा, तीनों चारों जने रानी सोना के लइके बहरी आइगी। हाँ, हाँ। हाँ। कहिन चला देखी त के जादू मारत है, नहाए धोए के डंका के चोप पे स्नान कइके आवा। सही है। ए भैया, गंगा नहाए जात है, हाँ। तो कहिन एक काम करा, कुछ भाव भजन गावत चला, रास्ता कट जाए, थका न लागे। सही है। तो पहिले पुरनिया मनई गावत रहे जब नहाने दर्शने जाए। वाह। कवन गाना गावाई? गुरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गुरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गुरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में। ले अइहा गरम छनात होई तेलावा में, ले अइहा गरम छनात होई तेलावा में। गुरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गुरही जलेबिया हेलो। बिकाय पिया मेलावा में। यह गावत है। ये तोरे जलेबी के दाम देता है शिवापाल भैया 20 रुपया। 20 रुपया में जलेबी खाली वही सीढ़ा सीढ़ा चाहे मिले। 100 ग्राम तो मिल जाए यार। वही सीढ़ा मिले, चाट के मर जाबो। हट। एह देखा। खैर, बाप एक नंबरी, बेटवा 10 नंबरी होए के चाही। का भा? शिवक पापा की तरफ से अभी 2 रुपये के पुरस्कार बा। वाह, बहादुर। 20 2 22। 22 2 24। एक पौवा जुगाड़ होइगा। ए भैया, यका नाही गौती गुरही जलेबिया बिकाए पिया मेलवा में। हाँ। देखा, जौने स्थान पे जात ही वही स्थान के नाम लेके गावत है। एक लाइन बताए दी कैसे? कैसे आए? ओहो हो। आवा चली गंगा नहाई हो, आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैल बाला। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैल बाला। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैल बाला। घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई लैल बाला। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैल बाला। ए, आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैल बाला। गंगा नहाने से पाप कटि जइहैं, गंगा नहाने से पाप कटि जइहैं, गंगा नहाने पाप कटि जइहैं। कटि जइहैं, ओहो। कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बाला। कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बाला। कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बाला। हेलो। अरे कजरी बीतल चाहे कर जाऊ, चुनरी नाही लियवला ना। कजरी बीतल चाहे कर जाऊ। बजरंगी पाल भैया 101 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। खैर, कजरी तो लाग गए बाबा। हो चुनरी नाही लियावला ना, हो चुनरी नाही लियावला ना, कजरी बीतल चाहे कर जाऊ, चुनरी नाही लियावला ना। बीतल चाहे कर जाऊ, चुनरी हेलो। गोलू पाल भैया 51 रुपए के सम्मान बा, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। देखा आय गयल त्योहरावा, हमहू चली जइबे नैहरावा हो, हमहू चल जइबे नैहरा, हमहू चल जइबे नैहरा। बीतल जाला बस अगर तारा भैया नन्हे, दसगर पारा भैया नन्हे पाल की तरफ से 100 रुपए का सम्मान है, लाख लाख है, आशीर्वाद की कामना है। बीतल जाला सवनवा सुघरी, चुनरी नाही लियवला ना। बीतल जाला सवनवा सुघरी, चुनरी नाही लियवला। चुनरी नाही लियवला ना, ओ चुनरी नाही लियवला ना। कजरी बीतल चाहे करजऊ, चुनरी नाही लियवला ना। कजरी बीतल चाहे करजऊ, चुनरी नाही लियवला ना। कजरी हेलो, शिवा के दादी की तरफ से 10 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। और खुशी के पापा की तरफ से 51 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। अरे पिया मेहंदी। ए भैया, कहना बा कैसे? वाह, कैसे कहना बा? अरे पिया हो, अरे पिया हो, जिन जा करे नौकरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। हेलो, देश राजपाल गोविंदपुर की पावन धरती से 50 रुपए के सम्मान। पिया हो जिन कलहू पाल 50 रुपए के सम्मान। पिया हो। राम प्रसाद पाल गोविंदपुर की पावन धरती से 50 रुपए के सम्मान। पिया हो जिन जा करे नौकरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। पिया हो जिन जा करे नौकरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। पिया हो जिन जा करे हेलो, सोनू के बुआ, 2 रुपए के सम्मान। ये सबई फुटकर कराए कराए। माधुरी पाल, 50 रुपए के सम्मान। कहना है। साक्षी के पापा, 2 रुपए के सम्मान। केहसे खेतवा हम जोतवाई, केहसे खाद बीज डरवाई हो, केहसे खाद बीज डरवाई, केहसे खाद बीज डरवाई। केहसे खेतवा हम जोतवाई, केहसे खाद बीज डरवाई हो, केहसे खाद बीज डरवाई, हो, केहसे खाद बीज डरवाई। यूरिया मिलत नाई कौनो अरिया, यूरिया मिलत नाई कौनो अरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। आपन सम्हारा खेती बरिया ना। यूरिया मिलत नाई कौनो अरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। देवरा रोज, देवरा करेला रोज झगड़ा, ननदी रोज मचावे रगड़ा हो, ननदी रोज मचावे रगड़ा, ननदी रोज मचावे रगड़ा। ताना मारे तोहार महतरिया, ए, ताना ताना मारे तोहार महतरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। अनुष्का बच्ची की तरफ से 10 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है। सोनाक्षी की बुआ की तरफ से 2 रुपये का पुरस्कार है। सोनू के पापा 2 रुपये, अब 2 रुपये लायक रहि न गई अब। अरे ताना मारे तोहर महतरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। आपन सम्हारा खेती बरिया ना। ताना मारे तोहर महतरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। हाँ, आपन देखा बेटा बेटी, हमसे नाही सपरी खेती। हमसे नाही सपरी खेती, हमसे नाही सपरी खेती। आपन सम्हारा बेटा बेटी, हमसे नाही सपरी खेती हो, हमसे नाही सपरी खेती, हमसे नाही सपरी खेती। माधव संग मा गउबे कजरिया। वाह! ए माधव संग मा गउबे कजरिया, आपन सम्हारा खेती बरिया ना। हेलो। भैया, आवा एकदम बिल्कुल नई कजरी दुई लाइन में बा, कहना कैसे? बरसे लाग, बरसे लाग। ए, वाह। एक लाइन मास्टर बजा दा। हरे रामा चर्चा आहे चारों ओरी, राम के घरे चोरी रे हारी। हरे रामा चर्चा आहे चारों ओरी, राम के घरे चोरी रे हारी। हरे रामा चर्चा आहे चारों ओरी, राम के घरे चोरी रे हारी। ए, बड़ी प्यारी अयोध्या के महिमा, नाही जानिन कि घट जाए गरिमा। बड़ी प्यारी अयोध्या के महिमा,